भौजी तहर गौआ में बहुत छिनरी छिनरी माल बाड़ी सन। बाबू हमरे यार दुपहरी में भेज देन, जा छीमी रखावा। यहाँ कौनो भोसड़ी वाले दिखाते ही नाहीं हैं। अबे जब जब गाँड़ बाई सोइ जाब, तो हुए ही तोड़ लेही, ले चल देही। हाँ, तो सही से बोले तो हमहू बोल देवा करब, लेकिन जब हाथी के बात लाते से नाहीं मनते तो का होए? बैगन। भौजी तहर गौआ में बहुत छिनरी छिनरी माल बाड़ी सन। सच कहतानी भौजी, एकी हमहू फसवाई दन। बैगन। क ख ग घ। ए छिनरऊ के सार, यहाँ का करत है बे? पढ़त ही। ससुर, खेते में पूरा मटर लड़िका तोड़ नावत हन, गौता हुई पढ़े होता, यहाँ अंडा देता है। तू हियाँ बियात है? तू सारे अपने बापे गवा है एकदम। वैसे वो हरामखोर रहा सरवा, तनिको बात बोली सरवा उल्टा सीधा जवाब देत रहा। तै सारे जैसे बाप वैसे सरवा बेटवा। जा सारे वहीं पढ़। अच्छा बाबू, हमका भेजत है खेते के, हियाँ तू बुढ़िए फंसउबे। ए सार चला जा ना, बात एक्के रहपट मारम ना, मूत मरबा सरऊ। वही में तो पिया देतो का। तै अउ तोर बाप सारे एक्के गवा बाटे तो ना। जा सारे कहत ही मटर रखाई ले, नाहीं लड़िका सरऊ पूरा मटर तोड़ नहीं हुए पेड़वे पउबे। तू चलबा तबे चलब, नाहीं ना जाब। अबे साले। यहाँ गाँड़ मरउबे। तू यहाँ गाँड़ मरउबे। जा सारे रखाओ पहले खेत। बतावा सरवा, बीता भरे के लवंडी इतना साला जबान लड़ावे लाग कि बड़ा छोट कौनो अदबे ना आइबे। यह बात तो ठीक है, जब सार अपने बाप के ना सेटत, तो दादा का सेटे? दादा के तो ऐसे सारे मार का आधा कइ देई। जा जे सारन के बोलबा बेकार बाटे हन लड़िकन से। आ चिरई फंसाए हो। आ फंसे। आ, आ, आ। आजा मेरी जान, उठा के अपनी टांग, आजा मेरी तसला में। आ, आ, फंस जा, फंस जा। आ, आ। हट बे, हट बे। का रे सारे, ई का करते है? चिरई फंसावत रहे यार बाबू। तोहे कौनो काम नाहीं ने? ये चिरई फंसउबा? हाँ बाबू, सोचत रहे फंसाई ली, जियउबे। चिरई जियउबा? हाँ। जब सारे इतना जियाउ शौक होई ना, हाथी घोड़ा जियाइला, गौना भरे में नाम होई। तू यार बाबू। अब का रे गाय के पानी उनी दिखाया कि नाहीं? अबे गाय के पानी पिया रहे यार बाबू सुबेरे। माने सुबेरे पिया देबा, दोपहरे पियउबे न करबा? बात तो सही है। तू पिया देवता यार बाबू एक आध बार। अच्छा, का रे माने तू यही करबा काम जौन तोहरे मन का है? यार बाबू रची चुप रहता, फंस जात एक ही। चुप ना रही, चुप मार के जा मटर रखावा खेते के। मतलब हम इन बाटी मटर रखावे बिदब? और के आए बे रखावे? खाबा तू रखाए के, गाँव रखाए? ओका चंठुआ के भेज देने। तो जैसे साथ चंठुआ नाम बा, वैसे सारे ओकर कमवा हुआ। सबेरे जाने। हाँ। सरवा बैठा रहा, त हम कहे जब मटर रखाए आऊ। बहुत सारा अंड बंड बोले लाग बाबू। कुछ बोले हो बा यार बाबू? अब बताओ, घरे के सियान है, कुछ बोलब ना। अच्छा यार बाबू, चुप रहता ना, हमार चिरई फंसे न यार। चिरई के मार गोली सारे, जा वहाँ मटर रखाओ और उगा बाटे ना, अहइ लड़िका कौनो मनिही न, कुल मटर वहीं तोड़ ले जइहीं। जा यार बाबू, जात है ये, जरी के एक्को काम सही से करे नाहीं देते हैं। ई कवन काम है बे? मटर रखबे, ऊ काम है कि यह है काम? जात है। जा रखाओ। बाबू हमरे यार दुपहरी में भेज देन, जा छीमी रखावा। यहाँ कौनो भोसड़ी वाले दिखाते ही नाहीं हैं। अबे जब जब गाँड़ बाई सोइ जाओ, तो हुए ही तोड़ लें, ले चल देहीं। का बे? का बाबा? का करत है? छीमी रखावत है। छीमी रखावत है? छिमिया कौनो तोड़न त नाहीं? नाही, अभी नाही भेटान। अच्छा, त ई बताओ, त बाबू से केथा बरे लड़ा रहे? बाबू हमका कहते हैं, जा, हियाँ का करते हैं, गाँड़ मरवावते हैं, तब वो हम उल्टा जवाब दे दे। अरे त बाबू हैं ससुरऊ, रचिक सही से रहा करा, ना जानत न, कौनो दिन एक आध लाठी धई देई। हाँ, तो न समझाई ना, हम एक आध लाठी धई दे बस। देखा सारे के, यह बकचोदई, कहत ही रच के बड़वार हन, बोलत हिन तो सुन लेवा कर, कुछ बोला जिन कर। हाँ, तो सही से बोले तो हमहू बोल देवा करब, लेकिन जब हाथी के बात लाते से नाहीं मानते तो का होए? तोरे सारे नाहीं, तोका समझाओ तो हम खुद पागल होइ जाब। चल ठीक है, लखत रहे खेते में कौनो छीमी तोड़े तो हमका बताया। हाँ, अब मन लगाई के पढ़े, हम जात हई। हाँ, ने? जा, हाँ, जा। बैठा रहो, खेत देखत रहे बरोबर, नाहीं सारे हियाँ तक किताबी में जुटा रहो, कौनो आवे तोड़ के ले चला जाए। नहीं, नहीं। हाँ, देखत रहे। नटियवा के भेज देहे खेते के, बेटौना के भेज देहे खेते के। नटियवा सरवा यार हमार याद कराए देहे। का त बुढ़िया से मिलबा, मौका अच्छा बा, चली अपने बुढ़िया के सेक साक देई 10 मिनट में, जुगाड़ होइ जाते यार।